जब बाबू ना जाए देंगे, बहुत बहस ना करा, ठीक है? चला घरे में। चला, तोका के टाटी लीलाउब, लीले ना दिग्याड़ू। वो तो लीले थवई। लीले तो करी लाऊ आया खाया। घरे के मालिक आई ना खाबे। केस गोड़ धरता हो, कतौ जाता हो का? हाँ स्वामी, जाते ही नइहरे। का करे? अपने भाई के राखी बांधे जाते ही। राखी देखा, यहीं कत्तौ केहू के बांध दा। हियाँ हमार भाई कहाँ बाटे जौन राखी बांध दे? अरे त हमका अपन भाई समझ ले ना, हमरे राखी बांध दे। अरे पुर पगलई बाटे का, तुम्हार मनसेधू है, भाई थोड़ी ना हो। मनसेधू के राखी नाई बांधी जात, भाई के राखी बांधी जात है। देखा, तोकर नैहरे ना जाए जानता हूँ। ये देखा, कौनो पड़िया होए, पड़वा होए, बछवा होए, ओकरे राखी बांध दा, लेकिन तोकर नैहरे ना जाए के है। देखा, हमसे उल्टा सीधा जिन बोला जाना कि ना, हम तो नैहरे जाबे करब राखी बांधे। हमार पांचों भाई इंतजार करत हुई, हमार बहिन आवे जो नहीं राखी बांधे, हम छोटवार बहिन है। हमार करियवा सड़वा बना, ओका अपन भाई समझ ले, ओकरे राखी बांध दे। हे देखा, तू हमेशा जिन उल्टा सीधा बोलत रहो कर, समझा कि ना? हमका जाद के चाही जिन मचावा। तू राखी बांधे जाबू? हाँ, जाब। देखा, हम घरे के मालिक न होई, ठीक बा? घरे के मालिक हैं बाबू हमार। जब बाबू हमरे मर जाएंगे, तब हम मालिक होब, ठीक बा? तू हमसे का पूछते ही हो, जब बाबू से पूछा। अच्छा, एक बात तोसे पूछी? हाँ। हमार बिया तोसे भवा कि तोरे बाबू से? अरे, हमसे भवा ठीक है, लेकिन मालिक बाबू हैं भैया। अरे, जब तो हमार बिया तोसे भवा है, तो मालिक तू हो भैया कि हमार मालिक बाबू हुई? हम हर चीज बाबू से पूछे जाई, हाँ? अगर तू हमसे पूछ के जाबू ना, हाँ। तो बाबू जौन है ना, हमका मारिए, तोका ना मारिए, ठीक बा? हाँ, तो मार खा ले, मेहरारू के चक्कर में रह के मार खा ले, तो कुछ हो जाए। जा बाबू पूछा। नहीं, हम जाबे नइहरे। तो जा, तू ना जा। जात ही। बाबू से पूछ के जाऊ। जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, पिला दे मुझे एक बोतल भट्ठा वाली। जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, पिला दे मुझे एक बोतल भट्ठे वाली। जय काली कलकत्ते वाली, बाबू। जय काली कलकत्ते। ए बाबू। ओम जय काली माता। बाबू, तोरे ऊपर काली माई आई गइन का? हाँ, हमरे अंदर, हमरे शरीर के आत्मा में काली माई आई बाटिन। बाबू, हम जाते नैहरे। कहाँ जात बाटू? नैहरे। फिर तो बोले, कहाँ जात बाटू? नैहरे। पतोहू, तोहई कत्तौ ना जाए के हाय। काली माता बताए बाटिन, तोहरे परिवार के कौनो आदमी घरे के चौखट ना डकही, यही नाते तू कत्तौ न जाबू। हाँ, तो आदमी ना डकही ना, औरत तो डाकिन सकत ही। अरे, आदमी औरत सब एक होत हैं, हमरे घरे के चौखट क्यों न डकही बस। हम तो नैहरे राखी बांधे जाबे करब। राखी बांधे जाबू? हाँ बाबू। अब पगलाइ गई बाटू का तू, हैं? के था के? राखी बांधे जाबू, दुनिया भरे खर्चा होए, अपने भैया ससुर की ही बुला लिया, उन्हीं के बांध राखी। आए तो तोहार बिटियो मुँह उठाए काऊ करे आवत है नैहरवा, उहो अपने उही ससुरे में राखी बंधवा लिया ओकर अपने भाई बोलाई के। उ आवत है हमार से हाल चाल ले जानू के न्याय, और तोहरे के न्याय न्याय, पूरा सामान हमरे से उठा के ले जाबू, अपने नैहरे गांज देबू। हाँ, तो हमहू जाता ही नैहरे अपने भाई बाप के हाल चाल ले, वैसे राखी बांधब। राखी बांधे जात बाटू? हाँ। जौन हमरे ई करियो बरधवन आए बाटे, ओका बांध राखी, कौन जरूरत है वहीं जाए के? सही कहा था, जौन हमरे खिए करिए कुकुरिया है ना, ओका अपने बहिनिया को लग राखी बनवाई दिया। देखा पतोहू, साफ साफ क्लियर बात है, तू कत्तौ न जाबू। आज हमार बिटिया आवत बाटे राखी बांधे। हम तो नैहरे जाबे, जेकरे अंदर दम होई, उ रोक के देखावे। हमरे अंदर दम है, देखी तू कैसे जातू। अगर गऊ ना तो गोड़हारी तोहार तोड़ देबे। जिसके बाप में है दम, मुझे रोक के दिखाए। और तोरे ससुर में बा दम, एक लात मारम ना, घरे में जाके बंद हो जाबू। बाबू, हमका राखी बांधे जाए दा, खिंचाहिन जिन करा जाना, शुभ शुभ भौतिक त्योहार है, ओमे देखा खिंचाहिन नाई चाही। देखा, तू राखी बांधे परसों जाऊ, आज हमार बिटिया आवत बाटे राखी बांधे, ओका नेग चार दे दू, चली जाऊ। हम कुल समझत बाटी, ओका नेग चार ना देक पड़े, एक नाते कूद के जात बाटू अपने नैहरे, हैं? हत तोरी बिटिया का, बिटिया का, जब देखा तब तहार बिटिया ले लुगरी चल बुजरी हमेशा पहुंची रहतिन, और हम अपने नैहरे न जाई ओकरे मारा। कब आवत हमार बिटिया? महीने में कै दाईं आवत है, साल भरे में 12 दाईं आवत है। हाँ, तो महीने में एक दाईं कम बाटे का? हियाँ देखत है घरे परिवार के बिटिया न बहिन दू दू तीन तीन साल में, तो हम खुदे 2 साल 3 साल में नैहरे जाई पाई थी। अब तू 2 साल में जाओ, 5 साल में जाए, लेकिन तोहां जाए के आज कौनो जरूरत नहीं है। आज हमार बिटिया आवत बस। तो ओका तो जान ले बाबू, छोड़ब ना हम। जा घरे में फालतू बात करते हैं, निकल। काली माई क्षमा करो, जौन गलती होए। ए, जय माता की। हेलो, हाँ, अरे अबे ना यार, मेहरारू हमार जब अपने नैहरे राखी बांधे, ओका जाए जानते हैं, तब दारू लेके आए, पिए जाए। का बात करता, लड़की बुलावत है, लड़की नचवावा जाए। चला ठीक, मेहरारू पहले नैहरे जाए दे, ओकरे बाद तब दारू पी के नाचा जाए। ठीक बा, ठीक बा। का भा? बोलबू? तोरे बाबू हमका नैहरे ना जाए देता है। तोका हम रोकत रहे ना, बतावा अब काउ करी? काउ करे, काउ? तू चल के अपने बाबू से बतिया, हम नैहरे ना जाई, साल भर एक त्योहार अटे, हमारे भाई के हाथ एकदम खाली रहे, कलाई सूनी रहे। देखा, हर साल तू राखी बांधे जातू, ठीक बा? अब की बार जाऊ, तो इकट्ठे जानते हो अपने भाई खाते में 100-50 राखी बांध दिहू। हर साल रोज रोज जाए जरूरत नहीं, ठीक बा? हाँ, तोरो बहिन आवत है ना, इकट्ठे हियाँ से हियाँ तक राखी बनवाई लिहा, समझे? जे तोहर बहिनो दोबारा नहीं आवे। चला ठीक बा, रुका, हम बात करते हैं बाबू से। हाँ, चला बतिया बाबू से। बाबू। का रे? तू ई बतावा, हमरे मेहरारू नैहरे जाए से राखी बांधे से का करे रोका है? तोर मेहरारू ना जाए राखी बांधे, साल भरे में एक ना त्योहार आथे, तोर मेहरारू हर साल जात है। यही साल ना जाए त का बड़का पहाड़ टूट जाए? अच्छा, ई बतावा, का अपन तू दढ़िया मछिया में से बनवत है, यो रखा रहा करा जंगल से, ठीक बा? अरे सारे बाढ़ जात है, अगर ना एके कटाऊ ना, सब कहीं देखा बाबा जात हैं बाबा। अगर हमहू अपने नैहरे ना जाब ना, तो सब कहीं हमार बिटिया ना होई, पराया बिटिया है ना? वैसे तोरे चार बहिन हैं, तू ना जाबू अकेला, तीन बहिन आ जाई। ज्यादा जिन बोला करा। ए, का ज्यादा? ढेर जानत है, हमरे चार बहिन और पांच बहिन और का? अब बाबू देखा जानते हैं, भाई बहन के ई प्रेम का त्योहार है, ठीक बा? साल भर में एक दाईं आवत है, तो जाए देखा चुपचाप। देखा, केहू के प्रेम होए, भाई के होए, बहिनी के होए, नाना, दादी, फूफा, चाहे जेकर प्रेम होए, तहार मेहरारू अबकी नैहरे ना जाए, ए क्लियर बात है। अंतिम फैसला हमार है, पत्थर के लकीर है। का पत्थर के लकीर है, अंतिम फैसला है, तू ना जाए देबा? ना जाए दे यार, ससुर के नाते, तहार मेहरारू पूरा रुपया हमार दे, हमार खर्चा करवा देते हैं। 1000 रुपये ले जाई, तो अपने नैहरे का भाई 100-200 रुपये। हम जानत ना है तुमका कितना दे देबा बाबू, हम कुल जानते हैं तुमका हीरा हुंडी ना हार देबा जाना। और ये त्योहार ना पैसा वाला ले दे के ना होई, ये त्योहार प्यार के होते हैं। अगर हम अपने भाई के राखी बांधे ना जाओ, तो हमरे पांचों भाई कलाई सूनी रहे। हमार सब बहिन दिल्ली, बम्बई, परदेस हैं, समझे, गाँव केउ नाहीं है। ए, तोहार भाई तोका बहुत ज्यादा मानत है। और का, हमार भाई हमका बहुत मानत है। अगर इतना ही मानत है, तो ओका बुलाए ले, राखी बांध दी। हाँ, तोहार बिटियो का करे लबर लबर नैहरे चली आवत है, तू अपने बेटवा के भेज दे, ओकर जाए के वहीं बन्हाई लेवा करे। हमार बिटिया तोहरी ने कूदी नहीं रहती, अपने ही से मजे के रुपये लेके आवत है। चुप रह बाबू, जब बाबू ना जाए देंगे, बहुत बहस ना करे, ठीक है, चला घरे में। चला तोका के टाठी लीलाऊ, लीले ना दिख गयाड़ू। ओ तो लीले थवई। हाँ, लीले तोका लीलाऊ आया खाया। घरे के मालिक है ना खाबे। बाबू के सुनाई बोल जात। ससुर के नाती आई बाटन मेहरारू को ओर से वकालत करे। खेते में सिचरी लेके आवे बाटे, ओका ना ध्यान बाटे। नैहरे जइहीं, मलेच्छ नहीं तो। चलत हई नैहरे, एक त्योहार आवत है लूटे खाए के। अपने भाई के 10 रुपये के राखी बान्हब, 5 रुपये के मिठाई खियाब, 2-3 हजार रुपये के साड़ी ले लेबै और बिदाई ले लेबै। हमार भौजाई खूब अच्छा अच्छा आइटम बना के रखे, चलत हई खाए के, वहीं रहबे एक आध दुई महीना। अरे भौजी, तू हमका रास्ता में खड़ी होके लखत हो, इतना ज्यादा खुश हो, चला घरे। तोहका रास्ता में खड़ी होके लखत नाई अहिन, जौने रास्ता आऊ ना, उही रास्ता वापस लौट जेतौ। काहे बरे? काहे बरे? जब तोहार बाप हमका नैहरे ना जाए देहन राखी बान्हे बरे, त तू कैसे कूद के चली आऊ अपने नैहरे अपने भाई के राखी बान्हे? कैसे कूद के चली आए? अपने हाथे गोड़े से आए हैं। हाँ, तो जौने अपने हाथे गोड़े से आए हो ना, वही हाथे गोड़े से लौट जाओ वापस अपने ससुरे। ना जाबे हमका जाए। ना जाए का है, बताई दे। तोका नैहरे ना जाए का है, तू वापस अपने ससुरे जा, वहीं अपने ससुर के राखी बान्हू, अपने देवरे के बान्हू, अपने जेठौते के बान्हू, अपने बूढ़ा के बान्हू, अपने नंदी के बान्हू, लेकिन हियाँ ना बान्हे के बा। देख, हम अपने भाई के अगर राखी ना बान्हब ना, ओकर कलाई सून होइ जाए। तोरे भाई के कलाई चाहे सून हो, चाहे नून हो, चाहे कट के चू जाए, ओसे हमसे मतलब ना, लेकिन तोका ना जाए का है नैहरे। जाबे तो जाब नैहरे। तू जाए के देखावा। देखा भौजी, राखी के त्योहार साल भरे में एक दाईं आवत है, अपने भाई के राखी बांध देबै। इहे बतिया हम तोरे बाबू से बताई, इहे बतिया हमहू बताए कि साल भर में एक बार आवत है, हमरे भाई कलाई सून रहे, अगर हम राखी बान्हे न जाओ। लेकिन तोहार बाप करियंडो हमार एक नाई सुनेस। देखा ननद रानी, हम नाई चाहत कि हमरे तोरे रिश्ता में दरार आवे, हमरे तोरे रिश्ता में अलगौझी होइ जाए। इही बार हम तोहे प्यार से समझावत है कि तू वापस लौट जा अपने ससुरे। देखा भौजी, तोहे हम इतना समझावत है, तू समझत नाई हो। तू कइयो बहिन और तोरे भाई केउ भी राखी बांध दे, लेकिन हम अपने भाई का अकेली बहिन ही। हाँ, तो लेकिन ना जाए कहे ना तोका, लौटा चला। रुका, पे तोका बतावत है, खड़ी का रहा। बताऊबू? हाँ, खड़ी रहा ना, तोका डेरात थोड़ी ना बाटी। हाँ, तो खड़ी यही का हम भागत ही? हाँ, डेरात नाही, तू खड़ी रहा, पे तोका बतावत ही हम ना। बतावा, जौन बतावे को उखाड़ा। बड़की बनी हो। रुको, लगावत ही अपने बाबू के लगे फोन, तब तोहका बताई थी। हाँ, हाँ, लगावा अपने बाबू निपोर के लगे फोन, तेरे बाबू डेरात हिन का? देखा, ढेर के बोला जिन, बता देते, समझू? अब आई है लठिया मुँह में डाल के निकाल ले। भौजाई, भौजाई कदर करता ही, समझू? बड़की बनी यही नहीं। हेलो। हाँ बिटिया, बोला। अरे बाबू, तोका का बताई, जौन हमार भौजाई है ना, हियाँ आई खड़ी है नी रोडी पे, हमका घरे नाई आवे देत हइन ही। का शर्त बांधी हुआ है जाए को? अरे लाठी ले खड़ी बाटे, कहा तोका तोरे भाई के राखी ना बांधे देबई। हमके इतना गुंडाई बढ़ गई बाटे, तोरे सामने जाए के लाठी ले खड़ी तोका रोकत हइन। हाँ बाबू, तोने बीच रोडी सब लखत हइन चार मनई। तैं ही रुक, हम आवत बाटी 1 मिनट में। ठीक बा बाबू, जल्दी आवत हो। ठीक है। ओए मछिया हो, कलुटऊ का उखाड़ लेही हमार। जब हम न जाब नैहरे पर राखी बान्हे, तो हमरे दुआरे केउ अइही न, चाहे ननद हो, चाहे निपोरी हो। देखा, रखिया त हम बांध के रहबै। बांध के रहा, देखी। अब पतोहिया हमार पगलाइ गई बा का? केस हमरे बिटियो को रोके बाटे। गाय चुक गई था अपने बाबू से। आवत हन, टेंशन जिन ला। हम टेंशन लेबे नाई करी। अची इनका देख, राम, राम, राम। बिटिया हमार उतना दूर से थकी मानी आवत बाटे, ओका पानी दाना नाई पूछे के, डगरी में डंडा लेके खड़ी होई के बाटिन, कुंभकर्ण भई हइन। हाँ, खड़ी रहबे करब, इनका हम घरे ना जाए देब कौनो कीमत पे। कैसे ना जाए देबू, हाँ? बिटिया चला घरे, पानी नहीं पिला। ए, खबरदार, अगर तोहार बिटिया एक्कौ कदम आगे बढ़ाएस, कसम भगवान से हम एका लंगड़ी कइ डाउब, लंगड़ी। लंगड़ी तू कैसे कइ देबू, हाँ? देखत बाटू, हमारे बिटिया तू घामे में खड़ी कराए बाटू, बिटिया हमार एकदम करिया हो जात बाटे। ए, पियासी बाटू बिटिया? हाँ बाबू, बहुत ज्यादा पियासी है। चला घरे पानी पिया। ए, मना करत ही ना। आ हा हा हा, एंकर बिटिया बिटिया आटे, हम तो जैसे फेंकी पवारी है। अपने बिटिया गजब बोलाई ले, हमका ना जाए देता। अगर हम नैहरे राखी बान्हे ना जाब, तो तोहार बिटियो ना जाए हिस लौटे। तू नैहरे राखी ना बान्हे जाबू, लेकिन हमार बिटिया जाए आए। जाए देखावे। कैसे ना जाए? जाए देखावे, जाए देखावा, जा, देखावा जाए के, जाए देखावा। अरे पतोहिया, आखिर ते चाहत का बाटी है? हम ई चाहत ही कि हमका हमरे नैहरे जाए द, तबे तोहर बिटिया तोरे घरे जाए। अगर हम नैहरे ना जाब, तो तोहर बिटियो ना जाए। केस नहीं पगलान बाटी नैहरे जाए बिना, राखी बान्हे ते अगले साल चली जाई। तोहर बिटियो अगले साल चली, तो अगले साल चली आई। अरे हमार बिटिया इतना दूर आई बाटे, कम से कम घर तक जाए दे। ना जाए देब, तू हमका जाए दे, तबे हम जाए देब इनका। तैं से ना मनबी। रुको, हम आवत बाटी। हाँ, जा, तू जौन उखाड़े के उखाड़ ले। ए बिटिया, तू जाओ जिन, यहीं रहू, हम आवत बाटी, हाँ? बाबू, पानी और छेना ले आया। हाँ, ठीक बाटे। छेना ना, तोका चार चूली काट देने हूँ, चाप के निपुर जाब। तोर का फाटत, हम तो अपने बाबू फाटे है ये रे, का करे तो चले आए, मुठा कुकुरियन की ना, सुअरियन की ना। तोर माई मर गई, हमहिन बाटी देख रेख करे वाली, तई का करी, हम तो ना बोलाए तोका। ए बिटिया, हे, तू कमजोर बाटू, ऐसी लड़ा जिन, ई हाथी भाई बाटे, मैं पटक के मारे ना, मर जाबू। हाँ, तू घोड़ा होई जा। उर्दी खा, मूंग खा, घोड़ा होई जाबा। अब रुक जा, 5 मिनट रुका, 5 मिनट हम आवत बाटी, 5 मिनट। जा उखाड़ ला। क्यों रे? उखाड़ा तो कर जाए दे। हाँ, रुकी रहा बाबू, आवत ना भाई, फैसला तुरंते करही। हम तो घर जाबे कर राखी बान्हे, चाहे कौनो कीमत पर रखिया बान्हे। 1 किलो दाल, 1 किलो नून, नमक, मसाला, मिर्चा, जीरा, धनिया, हरदी, 100-100 ग्राम। हमार तो सरवा जिंदगी यही कुल सामाने लावत बीत जात बा। अरे बेटवा, तू काव चाहत बाटा? तू काव चाहत हा? का भा? ए, तोर मेहरारू सारे धरना दीन बाटे, बिटिया हमार रोडे पहुँची बाटे, वही लाठी ले जाए खड़ी बाटे, ओका आवे नाहीं देत घरे। लाइट कट गई का? हमका लागत लाइट नाहीं आवत बा, तबे धरना देत बू। अरे सारे तोर मेहरारू हमरे बिटिया के घरे नाहीं आवे देत बाटे, कहत बाटे राखी ना बान्हे देबै। हाँ, जब तू ओकर रोके आ, तो तोरे बिटिया के रोके, बस सही करत बा। अरे सारे तोर मेहरारू तोरे बस में बाटे, चलो का समझाओ। देखा, हम कुछ ना समझाई पाउब बाबू, जानते हैं, तू ओकर रोके आ, तू जाना घरे के मालिक तू है ना। तू ना समझाई पाउबा? अरे भाई, हम का समझाउब, हम देखा बाबू, मन कुछ ना कह सके। ओका ना समझाउब ना, याद कर लिया, तो ओका घरे से निकार देबै हम। चाहे जवन कह दे, हम ओका समझाए बिल्कुल ना पाउब। देखा, तुम्हरे मेहरारू रोके हा कि तोका नैहरे ना जाए राखी बान्हे के, तोरे बिटियो को रोके बस। अरे सारे, तू अपने मेहरारू से ना डेरात हा? हम ना डेरात ही। हाँ। डेरात तू, हम का करे डेराई? अरे सारे, उ लाठी तान ले तो ना डेराई हम। हाँ तो डेरा। लाठी तान ले तो मारा भी, जैसे सारे तू बाटे ना, वैसे तोहार मेहरारू भी बाटे। हम्मे लागत बाटे तहिन सारे अपने मेहरी के दिमाग दीन बाटे। अबे लाठी उठाए बे ना। हाँ। तोका मारेस त नाई ने? मारेस नाई बे। हाँ तो कौनो दिन उ मारू दे, ठीक बा? तोर काहे मतलब है मार दे, तब आई तोहे बताई हम। अरे जवन करम के आके भोगे ओका। वहीं सारे कौनो दिमाग लगावे के पड़े। तू तो जाबा ना अपने मेहरारू लगे, मेहरारू डेरात बाटा। अरे बाबू, हमका डिस्टर्ब जिन करा करा, ठीक बा? हमका किराना के सामान लावे के बा, वो सब सामान लिखवा दे बाटे। न लिखवाई, चापत ह तू और तोहार मेहरारू, तू गाँव वाले चापत हैं। हाँ, जा, हमका डिस्टर्ब ना करा। सारे ने इतना पगलवाए हैं। पतोह हमारे एकदम से हरामी निकल गई बाटे, अब ओका नैहरे भेजइन के परे। तोरे पियास लगी हो, कटहरे कोवा मंगाई। देखा, ढेर के मजाक जिन उड़ावा, बता देते, समझो। मजाक नहीं, सही कहत ही। अब पतोहू हो। हाँ। ला पकड़ा अपन बैग, एमे तहार लाली, लिपस्टिक, सिंगार पटार और तहार पूरा कपड़ा लत्ता धइ दिन बाटी। ला पकड़ा और निकर जेबे नैहरे। हाँ? हाँ। नैहरे जाई? हाँ, हाँ, दुल्हन जा। वाह रे बाबू वाह, इहै करमो अगर और पहिले कइ देहे होते ना, तो तोहार गाँव देश में ना इज्जतिया ना जात, जाने। हमें थोड़ी पता रहा, तू भैंसियन के इतना नरक कइ देबू। नरक कइन देबई भाई, जब हमका नैहरे ना जाए देबा तो हम का करब? जब सीधी अंगुली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करे के पड़त है। तो वही हाल तोहार रहन, जब तू सीधे मुँहे ना माना तो हमका मुँह टेढ़ा करे के पड़ा। अगर तू हमार पतोह ना तू ना, अंगुली जौन टेढ़ कर तू एक काट देइत। आए तो बाहें लठिया नटैया में डाल के ना सरकाई देब। हाँ, ठीक बा, तू जा। हाँ। अब बाबू मान गए न? मान गए न। अरे दिमाग केकर रहा, दिमाग तोका हम देहे रहे ना। अब चला चुपचाप चली तोरे नैहरे। एक काम करा, तू आई हो बहिनी ने, जा वहीं बाबू को राखी बांधा ना, जौन भैंसिया बा, साँड़ बा, ओकरे राखी बांध दू, हम जाते अपने ससुरारी। अरे मतलब सारे। इतना खर्चा पानी के का हम आई इनका राखी बांधे बरे, ये जातन अपने ससुरारे। अरे सारे आए बे, छोटवार बहिन है, कम से कम रखिए बन्हवाई ले। जब तू हमरे मेहरारू को ना राखी बांधे देबा, तो हम का करे बन्हवाई? जात बा तोर मेहर राखी बान्हे। हाँ, तो हम ले जाब, रानी चला। अरे अकेल ना जे पइहीं। ना अकेल ना जाता है। हमार बिटिया अकेल चली आए, तहार मेहरारू अकेल ना जाए पाए। ना, इतनी पढ़े लिखे बनाई, थोड़ा दिमाग से पैदल बा, चल। हाँ, दिमाग कोई करे, चला, चला। भैंसे भरब गोबर नहीं के, लौट के जिन आऊ। चल बिटिया। हाँ, चल, अब तोहका राखी बान्हा, तई मऊ जाते अपने घरे। अरे, गुस्सा जिन, चला, आई बाटू, एक आध दू दिन रहा, आवा। हाँ, चला।